अरे रामा, सावन चढ़ा फुफकारी, पिया घर। कहो है? का हो? तोसी कह रहे दवाई पीसे बीटे, पीस के दारू आवत हैं रोगी, हम काव देब? तो का करी हम? दवाई काहे ना पीसे? पीस लिहे होता का होता। करे, करे, कैसे बोलता है रे? कैसे बोलता है? सब रहा तो उड़ा है, उहे चमेलिया के पीछे, उहे चमेलिया के पीछे दौड़ दौड़ भागत है। तो दिमाग खराब का? ओकर राड़ी के हम चलब दवाई पीसे, जाओ वहीं पीस ले अपन। एक बात पीसे सुना, वो सब ना। तनी मार मार देब ना, तोरे बुखार हो गया है। ये देखा, सब रहा दिमाग जिन खराब किए। एक तो सब रहा इस गा है, जौन बा हम कुल काम धंधा करत के हमार हालत खराब बा। अबे आई है, बतावे जौन बा ब्यौरा। करे कैसन चमेलिया के लगे हम करे? पागल हो गल है का ते? हम जानित, हमारे हाथ बतावे के। अच्छा। पूरा गउँवा तोहार करतूतिया जानत है। समझा? कौन करतूत फाने है रे? दवाई के बहाना बना है बड़का बैद, बैद के ना निपोर बना है। बैद बन मारत है। ए, ए, बैद, ए, बैद, ए, हल्ला झगड़ा ना। बहुत राजू दुष्ट बाई। हम कहत ही, गउँवा भर जानता है, समझा? हमें बहकावा जिन। चल, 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 मार, हमें मार, पटाई मार। ए, देखा, हर जगह बता देता है। बैद, ए, बैदान, तोहर जीभ बड़ी लुपुर लुपुर करत बा। बहुत दुष्ट बा। गाँव का है, गाँव के नहीं रहा, तू बीच में जिन बोला, दोनों पति पत्नी के बीच में, समझा? बहुत दुष्ट बा, ऐसी एजाज, भैया सुनो, हम बतावत ही, हाँ। ये जात है चमेलिया के बहाना, ओकरे रोग भवे, जाना, आज 6-7 साल से ओकरे गदेला नहीं होत। ये गदेला के बहाना, जहीं को गोड़ दबवही, मूड़ दबवही, तेल दबवत। हमसे गउँवा भर सब बताए। ओका हम ना जानता ही। ना जानता, बीच में जिन आओ, बता देता है। कब बताए हुआ तू? हमार दिमाग सही ना है ना, पंजाब पीस पर। ले, हम एक बात सुन, अगर आज तक दवाई नहीं पीबे ना, तो ऊ मारी, मारा, ऊ मारे हो ना, तोरे वो तो हम जानता ही कि लखत है कब मारी पीटी और भाग जाए नैहरे। ए, हम तो मनावा से ऐसे ही भाग गए, हरामजादी। हाँ, तो बस यही बदे कहा था, वही चमेलिया, वही चमेलिया तोहरी अँखियों में धसी बे, हमें पता बे। का भाई? गजरू के नाती, हम का करे? ए, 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 चला जा, बता देता है। राम जाने, छोड़ा यार, छोड़ा यार। हट जा, हट जा, हट जा। अरे, छोड़ा यार। ले अपन। तू का गजरू के नाती, तू का गजरू के नाती, उठा, चला जाबा हम। अरे, ओका काहे मार दे रे? हाँ, गजरू के नाती, हमरे दू जने के बीच में का आइ बे? ई गाँव को है, गाँव के नहीं रहे ना, ई का आइ गजरू के नाती बीच में? दिमाग खराब हो गया। हमार दिमाग सही बे। तोर दिमाग सही बे? हाँ। मार दे तो यार। आ, तू का मार दे? ये देखा, बता देता है। करे हरामजादी, पिसबे ना दवाई तो। जा अपन पीस ले ना, बता दे। भाई, क्या है ना पिसबे रे? ए भाई। अब पीस ले, हाँ? भाई। आई है। ए भाई। का रे? तू भाई, भाई, यार, चल रहा था, दिमाग खराब किया है। ए भाई, हमार अँखी एकदम लाल होई के बाटे, ठीक ना होत, बहुत दवाई कराए भाई, कुछ बताए दे, हमार अँखी जो ठीक हो जाए भाई, बहुत जैसे परेशान। कतो मदारे के दूध पर वो डाल, ठीक हो जाए, जा। मदारे के दूध डाल, ठीक हो जाए। हाँ, हाँ, जे डाल, वो ठीक हो जाए। बहुत बढ़िया भाई। अरे, अरे, ना जा, अपन पीस ले। ना पीस ले। हट जा, पीस ले। मार क्या बात जी। मदार कहे रहेन, मदार सरवा कतौ हेरे नाहीं मिलत बा। अब बताई, आँख ती दर्द हो तो कुछ बर्दाश्त नाहीं होता है। कहाँ है ई राम? ये देखा, मदार मिल गया। अरे बार मदार, मदार मिल गया। चश्मा निकाल ले, आँखी में डार दे, यही लागे। बहुत तेज लागत बाटे। देखा तो भाई, देखा, ई सीखे के होई ना, हाँ, हाँ। तो जितना कही उतना ही करा। हाँ, ठीक बा। हाँ, जे पुड़िये कही उतने दे। अरे भाई जी, राम राम। राम राम। का हो? का अरे, आप हमारे लिए देवता हो। का बात कर? जी। अरे, आपके वही दिन वहाँ आए रहे ना, जब आप अपने पत्नी जी से बात कहानी करत रहे। अच्छा। अरे, हमरे आँखी में जवन होई रहा रोग वैद जी। हाँ। जे पूछे गउँवा वाले केहू बिढ़वा त का रोग बतावे, कहाँ ई रोग होइ जाए के बाद आँख बहि जात है, फूट जात है, ठीक मनई नाय होत है। बहुत दवाई कराए, आराम नाय, लेकिन आपके नाम सुने रहे, आपके यहाँ आए, आप बताया कि जाए के मदारे के दूध लगाई ले, आँख एकदम ठीक होइ जाए। का? और वह मदरवा के दूधवा लगाए, आप ईश्वर होइ गए। अरे, मदरवा आप दूधवा? जी। कहो सरवा, मदारे के दूध डारे से आँखी ठीक होइ गई, मदारे के दूध डारे सरवा आँख फूट जात है। इमें बा कौनो राज लागत है। कहो, ए बचई। का, वैदराज? जवन डाले रहे, हाँ। ओका हमें चला देखावा रच के। मदरा के पेड़वा? हाँ। चला दिखाई दे, आवा। चला। चला, चला। आवा, आवा। आवा, हे, पहुँच गए कि? आवा, देखा, हे, या देखा, यही है, यही भाई, राजा है मदारे के पेड़। चला, फरसा लियाओ तो, ऐसे ही लियाओ, खाना है का तो। इहे पतिया लगाए वैदराज, जान ला ना। हाँ। अखिए एकदम ठीक होइ गया। चला का समार खाना एकदम जड़ सही निकाला है का। अरे बैदराज। हाँ। अरे राजू, तो हाड़ी में निकरा बाटे, देखत है हाड़ी यार, में लागत कौनो विशेष राज बा। हाँ, चला। आई आप देखा। ला देखा बैदराज। अरे यार, एमे तो देसी घिउ महकत है। देसी घिउ? हाँ, लागत ही खड़हार रहा। हाँ, खड़हार तो रहा। ओहो, बुजुर्ग लोग एमे देसी घिउ भर के धरे रहन। हाँ, हाँ। समझत है? हाँ। वही देसी घिना से ई पेड़वा से जाम बा। अच्छा, अच्छा। तबई तोहार अँखिए ठीक होइ गए। वही देसी घिना की गुड़ा है। नाही तो ना बचई, मदारे के दूध डारे से आँख फूट गया था। हम तो गुस्सा में कहे रहे, लेकिन तो ईश्वर हमें बचाए ले हैं। हाँ, लेकिन ये देसी घी कमाल है, चला, एकर ले चला घरे। चला, ठीक। एकर घरे लगाओ, एकर हम रिसर्च करब, देखी का हुआ है। चला, ठीक। ये तो बहुत बड़ी दवा मिल गई, जान ले। चला, बैदराज। चला। चला, चला, चला। अब।